देख लिहा जाए आप सब, इहे हुआ लड़किया हमार। भैया, सकलिया सुरतिया से तो ठीक लागत ही, लेकिन अब काम धाम बढ़िया कइ पावत ही कि नाई कइ पावत ही, तो नाई पता चल पाई ना चेहरवा देख के। अले दीदी, हम तो तहित बाटी ना कि हमले लोग का थोले का बलतन उठाए लावक रहा दुथाहा कुथाहा। ताहे मने बलतन मदाई के तलाई कलबो का हमार बुद्धि। बलतन वलतन हम बहुत बढ़िया माद लीत है। कवन दलूली रहा कि ताले में बलतन लाद के लइते आओ। तोहले बली बात आवत बाय। अरे हमारे जिज्जी, अरे गजब मजा आई अब अपने गाँव में। दुल्हो तुतलहा दुल्हनियो। वाह रे चोर मुसुक्कन तहार तुतलहा भाई और भौजाई। अरे बहिनी चुपाई मारो दादा, गजब जोड़ी जमा हो। अच्छा ई बताओ, तू हमार दुल्हा बने दात बाटो, तहाल ताव नाव है? ताहे बाऊ तू बली हुथियाल देखात बाटू, पहिले हम आपन नौवा बताए देब तो हमार नौवा न दलाई दाई। अच्छा चुप रह रे भीमड़वा, इतना बड़ा बड़ा लोग बैठा, पहिले हमरे लोग का बात करे दे। जिज्जी उज्जी का तो कुछ बोला ही नाहीं देत बाटे, तो उन्हन दोनों परनी अपने बतुआए डारत हो। हे हे हे, यही लादे हम्मे तू आपन भौजाई ना बनाई ल्यो। ताहे तहत ही दोनों पलानी, अभी ब्याह तय नाहीं भय, दोनों पलानी। हे जिज्जी, जौन पूछे को पूछ लो सभे जनी। अरे चौर मुसुक्कन, का उनके लोग बतुआई है, लड़का लड़की की बात करे दियो ना, एक दूसरे के समझ ले। अरे नाही, हमार कहे के मतलब है, इनके दोनों जने अपने में बोलत चला जात हैं। कम से कम बड़ा बड़को के लिहाज करे, पहिले हमरे लोग का कुछ पूछे जांचे नहीं तब ना। नाही नाही, जौन कुछ पूछे को पूछ लिया जाए। बिटिया हमार बड़ी होशियार ही, काम धाम एकदम रपा रप बढ़िया लल्लन टाप करत ही। कहो भैया, हे लड़की का बाप, अच्छा ई बताओ, इससे पहिले कहूँ ब्याह वाह तय करे रहे ये बिटियावा का कि पहली बार हमरे ही लोग के यहाँ करत हो? अरे, यसे पहिले बहुत जगह ही बियाह टटुअरियान, लेकिन तो कहूँ तुतलहा लड़िका मिलत नाई रहा। काहे से भाई हमार बिटिया ही तुतलही, तो दमदो तो तुतलहा ही अरब। अरे, तनिक मनिक तुतलही होत तो चली जात, अब ढेरे तुतलही ही, तो ढेरे तुतलहा लड़िका हियरे के परी ना। तब तो आप बड़ा मेहनत करा गए हियरे मा। अरे मने हमार तो यह मतलब है कि हियरत हियरत हमरे गांव तक तो पहुंच गया, क्या बताए रहा? अरे एक जने हमार मित्र रहे तो ऐसा बात बात में कहे लागेन कि बाऊ बिटिया बहुत ज्यादा हमार तुतलात ही, कहूँ बियाह गवन नाई ठिकात बा, का करी? तो वह बताए कि एक गांव है घोड़हर, वह बहुत बाढ़ी आवत है, वह गांव में एक लड़िका है तुतलहा। हाँ, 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 हमरे नैहरे बड़ी बाढ़ी आवत ही। अलिया तो चिंता ना तलल दाय, बाढ़ी आवत बा तो का भय, हम होते थियत बाली बियत के घल दुआल बियत के अपने दीदी के गांव में थली दिली है बाती। अरे हे जेठानी, अरे लड़किया से पूछो कि लड़िका तुम्हें पसंद है, अब बात है आगे बढ़ाओ। अरे हे बड़े जने, अरे पूछो लड़किया से कि लड़िका पसंद है। अरे क्या पूछ ले, अभी तो लड़की का नाम ही नहीं पता है, क्या नाम है, क्या नाम लेकर उस लड़की को बुलाएं और पूछें कि लड़का तुम्हें पसंद है कि नहीं। ए झिनकुआ की अम्मा, जरा पूछो लड़की से कि लड़की का नाम क्या है। अरे भला भे तू नहीं पूछ पावत हो, तना तो कहिन सकत हो कि जौन मेर कही जात हो नाम क्या है कि तुम्हारा। अरे ठेठ ना बोलो तू, ठेठ बोले कोशिश करेलू तो गड़बड़ाई जात है। अरे तुम पूछो ना, अरे तू पूछती नहीं कि का नाम है लड़की का है? ये बिटिया तहार नाम का है? बता दो बहिनी, बता दो, आपन नाम बता दो सबका। हमारा नाम है मुत्तुल, लेकिन तो दउआ में सब मुतला मुतला कहत है। अरे हमारे जीजी यक्को बतिया नहीं समझेन हो, तू समझियो? चुपाई मारो भली भाम, खुदा नहीं समझेन हो, बजर परी जाए। अब तो भिम्मड़ा समझ पाए होइहैं कि का नाम है लड़किया का, कहो भिम्मड़। हम तो थमधी देन, अब तोहले लोग नाई थमध पावत हो, कान कौन मेल पढ़े लिखे हो थब दने। अब तू ही समझो, वह ठीक है। अरे समझा समझावे तू ही खाए। अरे तनी फिर से बताओ कौन नमवा है, नाई जानी पावा गे हमरे सब। अलिया तहित तो है मुत्तुल, मुत्तुल, मुतुला। अरे चौर मुसुक्कन भौजी समझियो कुछु? अनाही बहिनी, अभी धीरे धीरे समझब हो। अरे तो भिम्मड़ भैया तू ही बताओ का नाम है? अलिया मुत्तुल नाव है, गौवा भर मुतुला मुतुला कहत हैं, एतनो नाई थमध पावत हु थब दनी। अरे तो लड़की के पिताजी बता दे कि क्या नाम है। हे झिनकुआ बप्पा समझे हो? नहीं, मैं नहीं समझ, नहीं, हम नहीं समझ पाए। अरे लड़की के पिताजी आप ही बता दीजिए कि लड़की का क्या नाम है, थोड़ा ये लोग अभी समझ नहीं पा रही हैं। अरे तो आपो तो कहत हो कि नहीं समझ पाएन। हाँ, हाँ, थोड़ा अभी दिक्कत हो रहा है, धीरे धीरे जब हमारे गांव में चली जाएंगी तो सुनते सुनते हम लोगों का आदत पड़ जाएगा। अलिया एतना थाहद वन के नाव है, तोहले लोग दानी नाई पावत बाट्यो। अलिया हम तो तयू दाई बताएन मुत्तुल, मुत्तुल, मुतुला। अरे लड़की का पापा आपे बताओ, वो तो कहत ही मुत्तुल, मुत्तुल, मुतुला। हाँ, मने बताओ, लड़किया कहत ही कि हमार नाम मुतुला है और गांव भर मुत्तुल, मुत्तुल कहत हैं, अब एकर मतलब? अरे हमरे लड़किया का नाम है मुटुरा, लेकिन गौवा वालन का आप लोग जनते हो, गांव घड़ी का मनई आधा नाम बिगाड़ के लियत हैं। तो लड़किया का नमवा है मुटुरा, लेकिन गौवा का मनइये कुल मुट्टुर मुट्टुर कहत हैं। तो वह बिटिया हमार बतावती बाय कि एक नाम है मुटुरा, लेकिन गौवा वाले मुट्टुर मुट्टुर कहत हैं। अच्छा, लड़किया का नाम है मुटुरा और गौवा वाले मुट्टुर मुट्टुर कहत हैं। अब समझ में आए। अरे तो समझावे करती है, थोड़ा ना वह रही हैं। अलिया तोनो बात नाई है, हम थमध दे रहन, तोहले ही लोग नाई थमध पावत रहे हो। अच्छा, यहमें केकर नाव दुदुल तल्ला है? अले, यह दोन हमले बदलिया बैठी ही, इन्हीं का नाम है दुदुल तल्ला। अरे दादा, ई हमारा नाम कैसे जानत ही हो? अले, हम अपने पापा ते कहत लहन ती बिहवा तो तलत हो वह गौवा में, लेकिन ब्यूटी पार्लर वार्लर है कि नाई? तब पापा हमार कहे ब्यूटी पार्लर है, निमती ब्यूटी पार्लर लिखा है दुदुल थल्ला। जाओ दादा, गजब तहार बोली भाषा है। आय आय, ताव तहा दात है, थोले दोले बोला दाय। अरे, इहे कहत है कि हमरे नाव जुगुर छल्ला है, और हमरे ससुरारी में जानत ही, हम्मे सब पीरीती पीरीती कहत है, और हमरे बिटियवा के नाम है निमकी, तो वही के नौवा से खोले है बूटी पार्ले। आवा करे हमरे बूटी पार्ले में हरदम। अलिया, लइता तलब ताहे नाई, हमार मेहरारू हो जाबू तो लइके तलब नाई। अच्छा बताओ मुटुरा, तुहे लड़िका पसंद है? अलिया, हमार नौवा थपदने पूछ लिहो, और ललितवा ते नौवा तो नाई बताओ कि ललितवा ते ताव नाव है। अलिया, हमार नाव है भीम्मड़। अरे, हमरे भैवा के नाम भीम्मड़ है। ई तमन्ना हो दादा। अरे, बड़ा पहलवान रहा है, ईंटा फोड़ दिए सीना पटक का है, तो एकर नाव हमरे अम्मा भीम्मड़ धराई दिए रही। देखती हूँ नाई बलवान यस बैठा है जैसे भीम्मड़। अच्छा चलो, तोनो बात नाई है। अरे तो बताओ, लड़िकवा पसंद है तुहें? ललितवा तो हम्मे एकदम पसंद बाय। अरे पसंद तो रहबे करी कहो जीजी। हाँ, और का, कहाँ जाती है? आप लोग त पहचाने नाई, आफत में काव लागो थपदनी। हे बहिनी, आफत वाफत नाई आ है। नाई, आफत में काव लागो थपदनी। अरे लड़किया पूछत ही आप लोग से कि आपस में काव लागो सब जनी। हे, ई तो बड़ी बड़ी आफत है। हमरे लोग समझन की कहत ही आफत में का हो सब है। हम तो दादा यही वाले आफतिया का समझन हो। अलिया हमार दीदी लोग, तोहले लोग नाई थमथू, हम थमथ देले है ना आफत। आफत में थपदनी ता हो बताई दियो, मुत्तुल का बताई दियो। अरे ये लोग आपस में देवरानी जेठानी लगती हैं, और जो बीच में लड़की बैठी है भीमड़ के पास, उसका नाम है जुगुर प्रीति, वो तुम्हारी ननद लगेगी। पापा, हम ललितवा ते पूतली कि हम पसंद है कि नाई? हाँ हाँ बिटिया, पूछ लो, पूछ लो, ई तो बहुत जरूरी है। आप ता हम पसंद है कि नाई? अलिया, तू हम्मे हंदलत पतंत पतंद हियो। काव कहत हो जेठानी भीमड़? अरे भाईवा का बतिया तो समझबे करीत है। भाईवा कहत बा कि अरे तू हम्मे 100% पसंद हियो। अच्छा बहिनी, सिलाई कढ़ाई अच्छे से जानत हियो, गाना बजाना गाय लेत हियो, खाना पानी बढ़िया बनाई लेत हियो? हमले तो बली लिथलादा ला थुनिके की है तुल थल लड़किन थे पूछा ला। अरे तो लड़किन से इहे कुल पूछी जात है कि सिलाई कढ़ाई जानत हियो कि नाई, गाना बजाना जानत हियो कि नाई, इहे कुल पूछी जात है, गुण ढंग जानत हियो कि नाई। हाँ, लड़की देखे का और मतलब का होत है, इहे कुल पूछा जात है। हम तुल दानी थे, थिलाई तलाई दानी थे, बढ़िया बढ़िया बेलाउज देलाउज तुल थिल लई जाई थे, खाना पानी बहुत बढ़िया बनाए लई जाई थे, और हमहू दनौ बहुत अच्छा दानी थे। अच्छा मुटुरा, एक ठो बढ़िया गाना गाई के सबका सुनाई दो तो। पहले ललितवा थुनावे तब हमहू थुनाई दियब। सुना सुना भीमड़, पहले तही सुनाई दे। सुना हो भैया भीमड़। अरे पहिले लड़कवे के क्लास ले ली हैं। अरे भीमड़ तो बहुत गवैया है, छोटइये पर आवे खूब गाँव गाँव में हमरे। अरे कहो ना, रतिया के जब खाई पी के सूते लागे बिछौना पर तो खूब गावे बहरे खटिया निकाल के दुआरे पर। अरे दीदी लोग, अभियो बिना दाए हम थूती तना, हमले नींद ना आवत बिना गाना ना दाई ली। तुम्हाल थानू वाला गनवा बहुत दाई था। हमहू तुम्हाल थानू त बहुत पसंद तली था। तब्बे तो जोड़िए लाग। अरे गाओ भैया भीमड़, बहुत देर होत है, घर हूँ चले का सबका। हाँ, थोड़ा समय का ख्याल रखो सब लोग। गाओ रे भैया, गाओ झट से, देर हो जाई घरे। अत्ता तुनो तबे। अले मियाँ ले तवाल का दे तू दबाब, बुअल दला त्या है मेलहाल, त्या तेला दिल भी ऐसे धलकता है, अब है नींद तिथे, अब है तैन तहाँ, अब है नींद तिथे, अब है तैन तहाँ। तुतते पूछूं एत थवाल, मेले थवाल ता दिया तू दबाब, त्या तेला दिल भी कैथे धलकता है, अब है नींद तिथे, अब है तैन तहाँ। हे मोरी मैया, अरे दादा, गाओ ना। गाओ, गाओ मुट्टुर, तू गाओ। गाओ बिटिया कोनो बढ़िया गाना। लड़की के हमरे आवाज बड़ा बढ़िया है। अरे तो हमरे भाइयों का वजिया बढ़िया है। हाँ, गाना तो बढ़िया गइबे करे भीमड़। अरे भीमड़ भैया का वजिया बड़ा बढ़िया है, अब लड़किया के देखे खाए। गाओ, गाओ, तोहरा सुनी। तू, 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 ताला। हे, तू अलौना दिल हमाला। दाने तमन्ना, वादा है वादा। अब ना तहियन दे, हम तुम तो लाधा। तल दो हमें माफ है तुम, तल दो ना। तू, तू, तू। तू ताला, तू अलौना दिल हमाला, तू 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 ताला, तू अलौना दिल हमाला। अरे, लड़की का भी सॉन्ग बहुत अच्छा है। ये भैया लोग, कमेंट कइके बतायो, लड़का लड़की नीक गाइन कि नाई। अरे, इहे दखिनहा भौजी के जेठानी, चौर मुसुक्कन भौजी का भाई हुआ भीमाड़, आवल गा है लड़की देखै। यनका एक वीडियो बहुत पीछे डारा है, देख लिहो सब जने। चौर मुसुक्कन भौजी लगे आए रहे मिला अपने बहिन किहाँ, अरे मने हमरे गौंवा आए रहे। अब आप लोग एक बात और सुन लिहा जा, लड़की देखे आइ गएन है, बियाह हुआ यही वीडियो मा होई। और वीडियो में इनके लोग का बियाहो देखा जाई, अब इनके लोग हमरे गाँव में रहे लगिहैं उहो देखा जाई, और हमरो वीडियो पार्ट वाइज पड़ा करी, और इनहू लोग के वीडियो मा हम रहब भाई। काहे से कि हमरे नैहरे के वीडियो बनी तो भाई रहबे करब, लेकिन हमरो पार्ट वाइज पड़ा करी, उहो देखा जाई। आप लोग यहू कुल वीडियोवा का सपोर्ट करा जाए, खाली हमरे ना देखा जाए। इतने मेहनत से कॉमेडियन कॉमेडियन इतना बढ़िया वीडियो बनत है, आप लोग पसंद नाहीं करत हो, कानी काहे? हाँ भैया लोग, देखो सुखे भैया के बियाह पर साल भय रहा वीडियो मा हमरे, और ये सुमन के लगन में गवना है, तो ट्रैक्टरे टाली पर सब गवन आने गा है, बगिया में बारात टिका है, अंगना में बैठ के बासी खाए हैं। अरे इतना बढ़िया वीडियो है कि पुरान याद आई जा गाँव में जैसन शादी बियाह हुअत रहा, लेकिन आप लोग देखा नाई गए। अरे भैया, वहू कुल वीडियोवा का सपोर्ट करा करो ई। अच्छा, तो अब हमरे सब चलित है, और लड़का लड़की राजी तो क्या करेगा काजी। भीमड़ बाबू बहुत एक्साइटेड है कि कब लड़की का उठाए ले जाए शादी कई के। तो भैया जान लो कि लड़का लड़की आपस में पसंद है एक दूसरे से, तो अब हमरे लोग का कह सकित है। अब इनके लोग का बियाह है, एंजॉय करा जाए आप लोग, और जुगुर छल्ला के पार्ट वाइज वीडियो भी पड़ा करी।